जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया नैहर कइ आवे। अरे जब रेलिया गर्दा उड़ावे, तबई सुधिया नैहर कइ आवे। नैहर के सुख होई गइले सपनावा, नैहर के सुख होई गइले सपनावा। माई बाबू बिना लागे न मनावा। बार बार यदिया सतावे, जबई सुधिया नैहर कइ आवे। बार बार यदिया सतावे, जबई सुधिया नैहर कइ आवे। अरे मालकिन, का भवा, इतना उदास काहे है आज? बताई जी, कई दिन से हमरे नैहरे के याद आवत बा। एकदम इहे मन कहत बा, कब अपने माई बाबू के देख ली। अपने भौजी औजी के बहुत जोर मोहानी है। ए जी, कहत है कि ले चलते हमरे नैहरवा, तिनची हमरे माई वाई देखाई लौटे। लाई है का मालकिन? अरे भाग के बियाह करे है, तोरे नैहरे वाले वैसे एकदम खफा होइहैं, हुआँ जाबू तो पीटी जाबू, और साथे साथे हमहू पिटवाबू। अरे नाही जी, ऐसन बात ही नाई ना। अब हमार माई दादा एकदम कसाई ना हुआ कि मरइन लगिहैं दोनों जने का। अब आज इतना दिन होइगा, 3-4 साल बीत गवा, अब तक तो वही सब कुल गुस्सा भुलाई गा होइहैं। चुप रहा मालकिन, गुस्सा उस्सा केहू भुलाता ना है। फालतू में जाबू वहीं अपना हुज्जत करबू, हमारा हुज्जत करबू। नाही जी, हमार मना मानत नाई ना। ये मन कहत बा कितना जल्दी हम अपन नैहरवा पहुँच जाई, कितना जल्दी अपने माई दादा के देख ली, अपने भैया भौजी सबसे मिल ली। सुना मालकिन, तोहार मन ना लागत हुए तो चला तुका कहूँ घुमाई टहलाई लाई, अपन रेस्टोरेंट वेंट में खाना वाना खवाई लाई, तिनची मन हल्का होइ जाए। अब नैहरे वैहरे जाए के सपना भूल ही जा। हमरे साथे भाग के आए हऊ, हमसे बियाह करे हऊ, तोरे घरे वाले वैसे खपा होइहैं, अब जाए के बाद में बहुत बेइज्जती होइ जाए। तू तो गजब हया, बहुत बिटिया है जौन भाग के बियाह कइ लिया थिन। अब का हमहीं दुनिया में एक ठो है, सबके माई दादा माफ कइ दिया थे। अब इतना साल होइ गए, अब सब भुलाए गए हैं। अरे बिटिया का ममता तो कुछ हुआ था, जाब तो जरूर हमार माई दादा मोहइहैं हमका। पगला न मालकिन, नैहरे वैहरे जाके सपना भूल ही जा। अब कहूँ और चले के हुए तो चला घुमाई टहलाई लाई। कहूँ न जाबे, हम अपने नैहरे जाब, हमका हमरे नैहरे लइके चला बस। भगवान, काहे जिद किए हऊ मालकिन? जाए के बाद में वहीं तोहरो बेइज्जती होए, हमरो बेइज्जती होए। का करे बेइज्जती करावे चलबू हुआँ? कुछ ना होए, अब इतना कसाई ना है हमरे नैहरा वाले, जाना कि ना? लइके चला हमका बस। अरे भगवान, तू तो फालतू में जिद फानी ले है। हाँ, हम जिद फाने है, हमका लइके चला। अच्छा ठीक बा, जब ना मानती है तो चला, लेकिन कुछ होए जाए ना तो फिर हमें दोष ना दिहू। ए नाही, कुछ ना कहिहैं हमरे नैहरा वाले तुमका, ना हम इनका कुछ कहिहैं। अब इतना दिन होई गवा, सब भुलाई गवा होइहैं। अरे मोरी माई हो माई रे मोरे बप्पा, ई हम का देखत हई दादा? ई तो हमार नंदिया हुए आवत बिया, जवन भाग गए रही 3-4 साल पहिले। दीदी, हे दीदी, अरे दीदी हियाँ आवा। आवा छोटकी, काहे चिल्लात है? ए दीदी, ए हो देखा दीदी हो, आपन नंदिया आवत बिया जवन भाग गई रही। कहाँ रे छोटकी? ए वह देखा तू ना दीदी, उ का ना आवत यहाँ, अपने दुल्हवा को लइके आई हैं। आही रे मोरी मैया, हाँ तो रे छोटकी, अपन नंदिया तो हुआ बाई कराए। यही भतार काटा का करे आवत यहाँ हियाँ? आवा जीजी, माई दादा का नाक कटाए के चली गई रही, अब का जानी का लिया आवत यहाँ हियाँ। भाभी नमस्ते। बड़की भौजी नमस्ते। कौन भौजी? केस भौजी? के हुआ तू? अरे भौजी, चिन्हत नाय है का? हम तोहर छोटकी नंदी ना हुई? खल परा जाए हमार छोटकी नंद। केस छोटकी नंद? हमरे नंद फंद नाय है। हाँ भौजी, ऐसे कहबी? साक्षात तोरे सामने खड़ी है, कहते हमरे नंदिये नाय है। नहीं हमार नंद। हमरे सास ससुर का नाक कटाई चली गई, अपने भाई भौजाई का नाक कटाई चली गई, तो केस नंद? से जिन कहा भौजी, आखिर इहे तनी तो गलती के है कि अपने मन से बियाह करे है। भाभी जी नमस्ते। नमस्ते न फमस्ते, कवन भाभी जी? नंद का हमरे भगाई लई गए, पूरे गांव देश में हमरे सबके बेइज्जती कराई दिन, जेका ना बोले वो हमरे सबके मजा लियत बाटे। अब आए है नमस्ते करे। देखा भौजी, इतना बड़ी गलती नाय करे है जितना तू सब जनी कहती है। आखिर अपने मन से बियाह होए तो करे है, कौन बहुत भारी गलती कइ दे है? दियल बहिनी, सोरहव धान एक्कै पाती, ये तो कहत है कौनो गलती नाय के है। अरे हो देखा, पूरे जिलवा भरे में हमरे कुल घरन के बदनामी कराई दिहा, और वही कहत है कौनो गलती नाय के है। जाए दे भौजी, अब तो गलती होइन गए बाटे, त का जिंदगी अब हमरे सबसे तोहरे सब कौनो रिश्ता ही ना रखबा? नाही, कौनो रिश्ता ना रखब हमरे सब तुमसे। जब तू जैसे करम के है वैसे जा, जहाँ गए हो वहीं रहा, हियाँ आवे के जरूरत नहीं ना। ने गोड़े आए हैं दोनों सोची हो कि अइसन अइसन करम करत हई, माई दादा हमार जिंदा रहिहैं कि ना रहिहैं? तो उ तो हमरे सब रहन बचाए लिहन, नाहीं तो बूढ़ा बुढ़ऊ कहिए न पार होई गए होते, जवन करम किहे रही हो। अच्छा, गलती होइ गई भौजी, पहली गलती तो दुश्मनों का माफ हुआ था, ये तो फिलहाल तोहार नंदी हुए। नंदी ना फंद, ऐसा नंदी जाए चूल्ही भाड़ मा, नहीं तो। ए हे दीदी, का बहस करत हयो? जा जल्दी बूढ़ा बुढ़ऊ के सौचना दिया, आवे अपने बिटिया के पाँव पूजे, आए हैं कमाई के। ई कहती हऊ बहिनी, का करे अपने सब झेली, जेकर बिटिया हुए आवे, वो नहीं झेलन। नहीं रहियो, घर मा हला जिन दिहियो। अच्छा, थई हम बूढ़ा बुढ़ऊ बला लेके आओ। कहो मलकिन, ई बतावा, उर्दा तुरबू कि ओका कटुवाई के झुरवाई दी? का बताई, अकेले तुरे जाई थी उर्दा, अकेले केतना तुरबई करबे। कटुवाई नाई देते, कटुवाई दिया तो के झुरवा के पीट लिया जाए। हाँ, और का, इकट्ठा कट जाए, इकट्ठा पीट के और पंखा वाला वसुवाई दिया भाई। का करबे करी अकेले हम, दुई पतोह हैं, दोनों घर ही में भिरान रहथिन, अकेले चना कहाँ ले भाड़ फोरे। अम्मा, हे अम्मा, यहाँ बैठ के पंचायत बाद में किहा दोनों जने। चला तोहार बिटिया दामाद आए हैं, चल के गोड़ वोड़ धरा, पाँव वाँव पूजा दोनों जने का। अरे कुकुरिया, काहे के हमरे गले पर नून छिड़का थी तै? हैं? एक दाईं होई जाए, एक दाईं, हरदम हरदम काहे के हमका चिढ़ावा थी? हमार बिटिया ना भाग के गए हुआ, त तू का बोली बोल दे तू हमका? अब देखा ही है मलकिन, बिटिया हमार भाग गए, तो ये सब जनी मजा लिया दिया है। ए जनते नाय मालिक, बिटियावा चली गए भाग के, इन्हन का मौका मिली गवा बोली बोलाई का। वस तो मुँह बाय नाय बोलाई का। अब का करे, मौका पाई गए, भड़ास निकारत ही है कुल। अरे बूढ़ा, हम भड़ास पड़ास नाय निकारत है। फुरक तोहार बिटिया दामाद आए हैं, चल के मिला उनके दोनों जने से, स्वागत करा दोनों जने का। हर कुछ ज्यादा ही होत बा। आए हो हमसे कवित्त पढ़े, हमार बिटिया आए बा, आए हो मजा लिए हमरे बिटिया के, भतार काटा नाही त। आज हमार बिटिया भतार काटी न भाग के गए होता, तो तू का बोली मारी लेती? हमार बतिया काहे नहीं मानत है तोहरे दोनों जने? तोहार बिटिया फुरे का आए हैं, हम झूठ नहीं बोलत है। देखा त है एकदम ही बौराई गई बात है। अरे गांव देश का मनई जौन कहत है, कहत है, घरहिन का मनई एकदम जीव खाई लियत है हमार, ताना मारी मारी। कहत है बूढ़ा टूढ़ा, हम ताना नहीं मारत है, वह दुआरवा खड़ा है तोहार दामाद, तोहार बिटिया, चल के मिला उनके दोनों जने से। कहूँ फुरे त ना आए हैं दोनों मिला, चल देखी तो मलकिनिया। चला तो है नानी, अगर हमार बिटिया ना आए हुए तो पकड़ के तोहार झोंटा उखाड़ब। ठीक बा, उखाड़ लियो बूढ़ा हमार झोंटा, लेकिन चला पहले देखा। अगर आए हुई है तो फिर एका जान लियो बूढ़ा, हम तोहार झोंट, का कहे? हमार झोंटा तो उखड़बी? नाही अम्मा, कहे के मतलब आए हैं, झूठ ना बोलत है। चल हमका देखाओ। आवा ना, आवा देख लिया, खुदे दर्शन कर लिया। आए हैं देवी जी। लिया बूढ़ा देखियो, अब परा विश्वास कि नाय परा विश्वास अबहियो। पाँव लागी माई। भाग, भाग हमारे घर से। पैलगी करे आए हैं नानी। हमार नाक कटाए के चली गई गाँव भर में, हमार बेइज्जती कराए दियो। आए हो पैलगी करे। दूर हो जा हमारी आँखी सामने से। ऐसे ना कहो माई, हम तैका बहुत महान ही रहन है। महान ही रही हो, तबे भाग गई हो नानी, तबे हमार नकिया कटाए चली गई हो। बाबूजी प्रणाम। ए बूढ़ा, कह दिया एका हमरे नजर के सामने से बहुत दूर होइ जाए। एकदम हम एका देख नाय मांगित। ई हमार इतना बेइज्जती कराए बाटे, आए बा हमका बाबूजी कहे। छोड़ हमार गोड़, भाग यहाँ से। ऐसे जिन कहा बाबूजी, मान थई हम गलती के हई, लेकिन हम इतना बड़ी गलती नहीं के हई कि जिंदगी भर में माफ ही ना करा। ये भाई छोट गलती के है यू। पूरे गांव मा, पूरे पाही पुरवा मा, नात रिश्तेदारी मा, सकता है हमार नाव बोल दियो। अब वही गलती ना के है यू। जे भाग हमरे दुआरे से, मेरे घर में तोरी ताई कौनो जगह ना है ना। बाबूजी प्रणाम। भाग ससुर, बहलाए फुसलाए के हमरे बिटिया के भगाए ले गया, हमार नाव बोर दिया, आए है पैलगी करे। दूर हो जा हमरे आँखी के सामने से। अरे ससुर जी, मान थई गलती किहे है, आपके बिटिया के भगाए के ले गए है, भगाए के बियाह करे है, लेकिन होई तो तोहार दामाद है। सारे, ए दामाद हो हमार, चोरी चोरी हमरे बिटिया के भगाए ले गए, भगाए को का बहलाए फुसलाए को से बियाह कैले है, तो कहत है दामाद होई। प्रणाम सासू अम्मा। चले जाए हमरे सामने से, प्रणाम फरनाम हमसे करे जरूरत नहीं ना। तू के हुआ हमार? अरे सासू अम्मा, कम से कम आशीर्वाद तो दे दिया, हम दामाद हुई आपके। चले जाए मुँह झौसू, ना जवन जवन मुंगरा मारे, इस सारा दमदप्पन निकल जाए अब, हाँ? आए हा दामाद बने हमार, मार बिटिया भगाए ले गए बहलाए फुसलाए के, और आए हा हमसे रिश्ता जोड़े, पैलगी करे। हाँ, गुस्सा जिन कर माई, आखिर तोर बिटिया होई, तोरे कोखी से जन्म लेहे है माई। कोखी से जन्म लेहे रहू तबे तो हमार कोखिया करिखा कई के चली गयू। हमार नाक कटाई दिहिउ। बड़ी गलती तो नाई किहे है माई, खाली इहे तना तो करे है कि हम अपने पसंद से बियाहवा कइ लिहन। कौन कही जैसे बियाहवा करे है, उल्लू लंगड़ बा, ना कौनो काबिल नाई है, सब कुछ तो ठीक ठाक बा माई। गोर सही सलामत बा, पढ़े लिखे हैं, समझदार हैं, संस्कारी हैं, और का चाही माई? अगर तू ही कहूँ हेरे होतू हमारी ताई लड़िका, तो ऐसन तो हेरतिउ, तो हम अपना हेर लिहन तो का होइगा? भिखमंगऊ खान थोड़ा हम हेरित, हम अपन बढ़िया घरे तोहार बियाह कराइत कि इनके खान चला झुझुआ यहाँ से बाहर। माई भले गरीब है, लेकिन बहुत मेहनती है। अब तो माई घर दुआर कुल बनवाई लिहिन, गाड़ी खरीद लिहिन। अब तो अपने मन का हेरे है, तो का करे हमरे घरे आवे लागे है? जा, अपने मन का लइके रहो। हे मोर माई, तोर बिटिया होई माई, बहुत जोर तैका मोहा दे, नहीं मारे चली आयन है। माई, एक्कै दिन रहे दे, रतिया भर रहे दे माई, कम से कम कुछ देर तक तैका देखब, बोलब, बतलाब। ओकरे बाद माई, अगर तैं कहबी, तो हम बिहान सबेरे ही चली जाबे। देख माई, गलती तो हम केहेन है कि जौन अपने मन से बियाह कइ लिहन, लेकिन माई, अब एतना बड़ी गलती नाई किहे है कि जिंदगी में हमसे कौनो रिश्ता न रखबा तोहरे साथ। जानत है माई, हमार जेठान देवरान हमका कहिहैं, "ई भगनी हुए, भाग के आए बा।" तब हमका बहुत ताना मारत ही माई। वैसे करमवई किहे हो तो ताना मारबे करिहैं। तो जिन कहू माई, हमरे ससुरारी वाले हमका बहुत ताना मारत हिन, कहिहैं कि एकरे नैहरे वाले केउ पूछत ना आया है, केउ पूछत ना आए, भाग के आए बा। देखा सासू अम्मा, हम इनका लइके अवैया नाई रहन, लेकिन ये मोहानी रहन बहुत ज्यादा आप सबका, एक मारा लइके चला आयन। अरे मुँह फुकौने, तैं तो बोले ना हमसे। काहे माई, काहे इतनी नफरत करत है तैं हमरे सबसे? हम बड़ा नीक कमावा किहे है, करमवा बहुत अच्छा किहे है, वही से। ए माई, तोरे गोड़े गिरत है माई, तोरे कोखिए से जन्म ले है माई, एक राती रहे दे माई, तिनची भैया वैया के देख लेबे, भौजी वौजी से बोल बतला लिया, तहीं से बोल बतला लिया, तो हमरे करेजवा में राहत होइ जाए। बूढ़ा, का बा फुसुर फुसुर बतलाती है? काहे ना भगउतू एनहन का, जल्दी जाए हियाँ से। माई बाबू के समझाओ, समझाओ माई, कम से कम रतिया भर तो रहाई दिए। ए बुढ़ऊ, ज्यादा जिन गुस्सा, कहत हई कि ओकरे ससुररिया वाले ओका बड़ा ताना माना मारत है, कहिहैं भाग के आए है। अब बूढ़ा उढ़ा बहुत परेशान करत हिन, कहिहैं तोरे नैहर में केउ पूछत नाई ना, तोहर भाई नाई है, तोहरे भौजाई नाई है, तोहरे महतारी दादा नाई है, कुल बड़ा ताना मारत हिन बिटिया का। का करी? हाँ? बैनामा लिख दी खेत बारी आपन ओकरे नाव? इहे चाहत हयू? ये नाही जी, खेत बारी का करे बैनामा लिखबा? ई कहत हई कि आज रतिया भर रहाई नाई दिया त्या। एतना हुए मालिक, गलती तो केहन बाटे, लेकिन आखिर हुए तो आपन बिटिया वे। जाए दिया, जवन किहिन तवन किहिन, अब बवाल बढ़ाए कौनो मतलब नाई ना। अब तो जौन बदनामी हुए के रही तवन होइन गए, अब दोबारा तो लौट के आए ना उस समय। अब पीछे के बारे में सोच के आगे का करे, खराब करे। अब आए हैं तो रतिया भर रुकाई दिया, बिहान सबेरवा पठाई दिया, भाई चली जइहैं। इन्हन का एकदम मुँह देखब हमें पाप लागत बा। इन्हन का मुँह देख ली तो हमारे बीपी हाई होइ जात है। अरे जाए दिया, माफ कइ दिया एक दाएं। गलती इंसाने से हुअत है, जानवर से नाई हुअत है। अच्छा चला ठीक बा, जब इतना कहती हो तो रात भर रह लिए, लेकिन सबेर होते भाग लेइहैं, ना तो फिर हम लाठी से स्वागत करब सबेर। ठीक बाटे, रतिया भर रहाई दिया, और सबेरे ही 4 बजे हम कह देब चला जइहैं दोनों जने। बिटिया हुआ हमार, तोका अपने कोखी जन्म ले देहे हई, वही के मारा तिनची माया लागत बा, नाहीं जवन करम किहे रही कि तुमका तो हम एको मिनट घर में नाहीं रुके देवैया रे। आ दे रे माई, माफ कइ दे, गलती होइ गए। माई, इतनी बड़ी गलतियो नाहीं किहे है, जितना तू सब जने बवाल मचाए है। आखिर वैसे हमार बियाह करते तू ना करते, तो हम अपने मन का कइ लिहन, तो कवन जुर्म कइ दिहन माई? अच्छा ठीक बा, अब दोनों जने रात भर रहा, अब सबेरे 4 बजे उठ के दोनों जने भाग जाया। हाँ, हाँ, ठीक बा सासू अम्मा जी, सबेरे ही हमरे दोनों जने चला जा। हाँ, हे माई, चली जा बहिरा बहिरा काकी से मिली आउब, बहुत दिन होइगा माई देखे नाही, बहुत मोह लाग बा। हाँ, बिल्कुल नाहीं, गाँव के कौनो मेहरारू से मिले जायु ना, नाहीं जौन घाव शांत भा बा एतना दिन से फिर ताजा होइ जाए। गाँव देश के मेहरारू मौका नाहीं छोड़ती बेइज्जती करे का। अब हम नाहीं चाहित हई कि एतना दिन से जौन मामला शांत बा, फिर से हमार बेइज्जती हुए। ए माई, चटकीला चाची से मिल लेबे तिनची भर। नहीं, केहू से नाहीं मिले के बा। गाँव देश के मेहरारू से मिलबू तो हमरे बेइज्जती हुए। और ज्यादा उछलती हुआ तो जाए ही लगे, हम भगाई देबे, रहे नहीं देब घर में। हाँ, हाँ रे, नाही, नाही माई। चल ठीक बा माई, जब तैं चाहत है कि हम केहू से ना मिली, तब ना मिले जाब। लेकिन रतिया भर रहाई दे। चला, कम से कम एक रात की ताई रह ठेकान त मिला। उसे कहत रहन मलकिन, चला ना अपने नैहरे, फालतू में बेइज्जती न होए। यही अपनो बेइज्जती करावत है, हमरो बेइज्जती करावत है साथे साथे। ये तो काव करबा जी, वैसे कमावे करे ही अपने सब, ना भाग के बियाह करे होई तो का करे, इतना ताना सुने के मिलता है। रे तो तोहरे घर वाले मानत तो नाई रहे हैं, मान गए होते तोहरे घर वाला, बियाह कराए दे होते, तो का करे तुहे लइके भागित, का करे भाग के बियाह करित? हाय तो गलती करिहैं इनके सब, तो के दोष आपन ना लेइहैं, कुल दोष बिटिया के देइहैं। कौनो बात ही नहीं ना, कम से कम एक रात रहे तो मौका देहिन। तो कहत है जी, चला रतिये भर में इतनी सेवा करा जाए हमरे कुल घरन के कि सब प्रसन्न होइ जाए, पिघल जाए। यही कहती हूँ मलकिन, आ एक दाईं जब मान गए तब फिर कवन दिक्कत ही बाटे, कुल त्योहारे में जब मन कहे तब तू चली आयु। हो हे दीदी, हम तो सोचत रहन कि नंदिया भागी गए, अब घुघरी खिचड़ी दिए से छुट्टी मिली। अरे छोटकी, इहे तो हमहू सोचत रहन है। देखा तू, सलिया भरे में एक दाईं रक्षाबंधन का त्योहार आवे, तब साड़ी लुगा लइके जइहैं, सीधा लइके जइहैं। हियाँ तक बहिनी, ओकरे पहिले पंचमी परे तो पंचमी के बूढ़ा एक एक बोरिया सीधा पहुँचइहैं, घुघरी खिचड़ी देइहैं, पैसा देइहैं। भाग गई, सब चीज छुट्टी मिल गई, नंद से पिंड छूट। और देखा, हम ना जानत रहन कि फिर से आ जइहैं नैहर लौटे। हे जीजी, है ना, नगीचे हइयो हैं, जब मन कहे तब पहुँची रहिहैं। और कुछ ना कुछ लइके जाबे करिहैं, कुछ देइहैं थोड़ा। हाँ, आ देखत है, कैसे बूढ़ा के पलझावत हैं, हमरे तो डर लागत बा, कहूँ बुढ़िया पिघल न जाए बिटिया के देखी के। हाँ जीजी, अगर बूढ़ा पिघल जइहैं और बिटिया के शरण दे देइहैं, तब तो जान लिया इनका चालू हो जाए सिस्टम, हरदम हरदम पहुँची रहिहैं नैहरे में। और का बहिनी, वैसे पैसा कमी रहत अपने सबका, अइहैं और परेशानी होइ जाए। राम जाने छोटकी कहत है, जबले हम तय नाय आवत रहे, हम किंची नहीं गिर रहन, तब नंदिया कुल मेकअपवे हमार चोराई लइ जाए। हम कही रमवा के मर्जी भाई कल मंगाएन, अब का होइगा, न फाउंडेशन मिले, न लिपस्टिक मिले, न काजल मिले, कुल लइ जाए के अपने बेगिया में भरी लिए। बात है दीदी, चला कौनो दिमाग लगाए के इनका भगावा जाए, हियाँ रहिहैं तो अपने सबका नुकसान है बाय। सही कहत है छोटकी, चलत है ऐसन दिमाग लगाउब, और दिमाग लगाए के इनके दोनों जने धक्का मार के भगाउब। उन्हें चली जाए, फिर दोबारा नैहरे नजर न आवे। हाँ दीदी, सही कहत है, चला, गए हैं बूढ़ा के पलझावे। हाँ, हे छोटका, बिट्टी गए हैं बूढ़ा के लगे, ऐसा ना हुए बिट्टी बूढ़ा के पट्टी पढ़ाई दे, बूढ़ा पिघली जाए। चल, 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 देखी तो। हे बूढ़ा हे, तोहार बिटिया बड़ा नीक करम कइके गई रही, जौन उनका घर में रहे दिहु। काहे ना मार के भगाए दे तू लठिया लइके? अरे जाए दिया दुलहिन, गलती तो केहन बाटे, लेकिन हुए तो हमार बिटिया वै। अच्छा, तोहार बिटिया नाक कटाए चली गए, तब नाई माई दादा के बारे में सोचिस, आ तू बिटिया जोगावती है यू? जाए दिया दुलहिन, माफ कइ दिया, बिटिया हुए, नैहरे में ओकरे ताना वाना सब मारत हिन, कहत बा रतिया भर रुकई का, रतिया भर रुके बिहान चली जाए। अरे बूढ़ा, हमार बिटिया होती ना, त इनका हम काट डराइत गड़ासा लइके, जानियो। अब जौन तू घरे में हलाई दिया था यू, हम घरे में हलाई ना दीत, गोड़ काट दीत घरे में हलतीन। का करी दुलहिन, पैदा के है, माया लागत है, क्षमा कइ दिया, माफ करा, अब का करबू? ए बूढ़ा, तुहैं माफ करे के बा त माफ कइ दिया, हमरे सब ना माफ करब। गाँव देस मा, नाते रिश्तेदारी मा, आरी पोस्ट मा, सकता हमरे सबका नाक कटाए चली गई, चली उनका माफ कइ दी। तुहैं माफ करे के बा त माफ कइ दिया बूढ़ा, हमरे सब ना माफ करब। ना माफ करबू त जा, जौन मन कहे तौन करत जा, हमार जीव ना खा। दी बुढ़िया खतरनाक ही बा, यही जाति घर मा हले पाइन ही, नहीं त हम तो वही लागे दुइ डंडा मार के खदेर देत। वो देखा, एनहु नानी लोग मजा लेती हैं, बोली बोलती हैं। बिटिया गलती के है बा, बोल लिया, नहीं तोहरे सबका का हम सुनित। हे बहिनी, लागत है बुढ़िया कुछ न करे, अपने सबका कौनो दिमाग लगावे के पड़े। दीदी, कौनो तगड़ा दिमाग लगौती और इनका भगावा जात हियाँ से। नहीं रिश्ता जोड़ लेइहैं तो हरदम हरदम अइहैं और हरदम हरदम नेग चार दिए के पड़े, हरदम पहुँची रहिहैं। चला ठीक बा, कौनो न कौनो दिमाग लगाई के इनका भगाउब जरूर। कहो दीदी, का बनावा जाए आज? आया है मनहु दूनो जने। का बनौबी का? हम तो कहत हई लपसी उपसी घोर के धई दे, उहे खा, दे दिया जे पी लेइहैं। लेकिन जीजी, अपने कुल घरे का खावा जाए? यह तो बात बा। दाल बनैले, भात बनैले, बस और कुछ ना बनाओ, रोटियो ना बनाए। जनती हऊ दीदी, बुढ़ऊ बिना रोटी के नाय खाते, अब बड़कउओ रोटी खाते, हमरे जने जने निपोरी हैं, ओनहु रोटी बिना ना चले। त रोटी बनउबू त सब्जियो मंगिहैं सब जने, सब्जियो बनावे के परे। उहै तौ दीदी, यानी माहुर गाड़े खाबे न करिहैं, नहीं त हम तो कहत हई ऐसे पातर के खिचड़ी बनाए के धई दीत, और वह खिचड़ी खवाए दीत। चल रहा दे रे छोटकी, दाल भात छोड़ दे हुए कुकरवा में, आ हम सब्जी काट दिया थई, आटा सान दिया थई और सब्जी रोटी बनाई लेहे। भौजी, ए भौजी। का बा? हियाँ का करे आए हो? अरे भौजी, अबहीं रिसियाने है हमसे। जौन बड़ा नीक करमवा के है वही से। अरे भौजी, जाए दिया, माफ कइ दिया, गलती तो होइन गई बाटे, अब का जिंदगी बियाह लइके बैठी रह जाबू। जैसे तोहरे सब जने के बियाह हुआ भवा, वैसे हमहू बियाह करे है। बस खाली यह तनी गलती बा हमार कि हम अपने मन से करे है। हम तो कही भौजी, अपने मन से बियाह कइ लिहन, तोरे सबका रुपया तो बचि गए, नहीं केतना पैसा खर्चा कइ दिए तू हमरे बियाह में। अरे उ भला रहा, लेकिन ई भला नाहीं ना, जौन गाँव भर में बेइज्जती कराइ के गए है। छोड़ा हटावा भौजी, अब तक तो गाँव देश के मनई सब भुलाइ गए होइहैं, तो तोहरे सब जनी का गाँठ बाँध के बैठी है? ए भौजी, हना लिया, तोहरे दुनो जनी के ताईं साड़ी लाए है, और तोहरे दुनो जनी के लड़कन के ताईं कपड़ा लाए है। हमें ना चाही तोहर साड़ी लुगा, लइ जा पहिरा। इनका साड़ी लुगा बिना हमरे सब मरा है। हाँ, नहीं तो वहीं में सबका पलझावे। लइ जा, लइ जा, लइ जा अपन कपड़ा फपड़ा, हमरे लड़कन का कपड़ा बहुत बाटे। आय हैं बड़ी। देखा भौजी, हम मानत हई हम गलती किए है, लेकिन इतना बड़ी गलती नाहीं किए है कि तू सब जनी एकदम से कौनो इज्जत ही न करा। हाँ, बहुत इज्जत करे वाला काम करे है कि मारी एकदम नाव रोशन कइ देहे है। अपन भलाई चाहू तो कल्ले में अपने मनसेधू के लइके चली जाए हियाँ से, हियाँ दोबारा देखाई न पड़ियो। ए भौजी, ऐसा जिन कहा, कौन कमी बाटे हमरे मनसेधू में? भले हम अपने मन से बियाह करे है, लेकिन लाखों में एक है, पढ़े लिखे हैं, समझदार हैं, अच्छा खासा रुपया कमात है, कौन कमी बा हमका? अबे तोहरे सब जनी करे होतू बियाह, खराब निकर जात, दरुहा गंजड़िया निकर जात, मारत पीटत, कुल करत तब ज्यादा बढ़िया रहा। हाँ, हाँ, उ भला रहा, कम से कम इज्जत तो रहत, गाँव भर में बदनामी तो ना हुआ। हाँ, हाँ, तोहरे सब जनी तो सोचत रहो कि वैसे हमार बियाह होइ जाए, तने जिंदगी में हम चली झंखी झुराई। ज्यादा तोहरे सब जनी ऐठा जिन, नहीं आधा बटाई लिया, इहो जान लियो, हमरे हक बा हियाँ। हाँ, नहीं तो जब से आए तब से बेइज्जती बेइज्जती किहे जाती हैं, केतना इंसान बर्दाश्त करे। हो देखा दीदी, चोरी ऊपर से सीना जोरी, बड़ा नीक करमो किए हैं, ऊपर से हिस्सा बटावती हैं। आयु, आयु बटायु हिस्सा, देखित कैसे हिस्सा बटत है। अरे बहिनी, अब तो इनका भगाव बहुत जरूरी होइ गा बाटे, नहीं तो दूसरे कौनो दिमाग लगाइ ले। सही कहत है दीदी, कहूँ हिस्सा उस्सा बटाइ लेइहैं तो अपने सबका कुल कमइ होइ जाए, खेत कम होइ जाए, घर कम होइ जाए। चिंता न कर छोटकी, अब इनका हम एको दिन न रहे दियब घर में। रातों रात न इनका भगान तो कहिस। सोचा जीजी सोचा, जल्दी सोचा, कौनो तगड़ा दिमाग लगावा। जानत है माई, दोनों भौजी के ताईं, उनके सबके लड़कन के ताईं कुल सर सामान लाए रहन, कपड़ा लत्ता, और गिरहरन के ताईं खाए पिए वाला चीज। गयन दिहन, दोनों जनी बहाए दिहन, कहत हन, "हमें सबका नाहीं चाही तोहर सामान।" तब के कहत हन कि भागिन जायु, मैं घर में, घरे आयु ना आज के बाद कहियो। कहिए है ये, जब कहे वाला करम होए के है तो सुनबू है ये। अच्छा माई, ई बताओ, अगर तहूँ हमार कहूँ बियाह देख के करती, तो कैसन दामाद हेरती? आखिर ऐसन तो हेरतू कि बढ़िया हाथ गोड़ स्वस्थ रहे, पढ़े लिखे रहे, कुछ कमात धमात रहे, घर दुआर बना रहे, इहे तो। माई, सब कुछ तो हमरे बाय, कौनो चीज के कमी देखात बे तुहका? और तोहार दामाद हमका बहुत मोहात है माई, अपने पसंद से बियाह करे है, लेकिन बिटिया बदनामिया तो होई गए गाँव देश पाही पुरवा में। माई, झूठे तोहरे सब गाँव देश के मनइन के बात मानत है, जे कहे वैसे कहे दिया। अब तोहरे घरे खाए के ना रहे तो गाँव देश के मनई लाग दे दइहैं, क्यों ना दे माई, के पूछायु ना आए। हाँ बिटिया, ई तो बतिया तू ठीक है कहती है, गलती तो इनका बा माई, लेकिन हमका माफ कर दे माई। हे बाबू, हना लिया तोहरी ताईं दशहरी आम मंगाए है 5 किलो, लिया खाए लिया। आम लाए हउ बिटिया, आम लाए हउ खवावे? हाँ? अरे, अबहीं कम बेइज्जती कराए हउ, अबहीं और बेइज्जती करवइया हउ। जब भाग के गई हू, तब नाई माई दादा के बारे में सोची हू, आम लाए है खवावे हमका। ले जा अपन आम फाम। ऐसे जिन कहा बाबूजी, आखिर जन्म देहे है, एक ठो गलती न होई गए तो का जिंदगी में माफी न करबा? माफी लायक काम नाई किहे हू बिटिया, तहका ले बिटिया का हमरे शरम लागत है। जा दूर हो जा हमरे नजर से, एकदम हमें दोबारा देखाई न पड़े तोहरे दुनो जन। मानत है ससुर जी हमरे दुनो जने से गलती होई के बा, लेकिन अब इतना बड़ी गलती ना होई के बा कि माफी न करा। तू तो ससुरऊ बोले ना, नहीं मार लाठी, मार लाठी तुम्हें गिराई दिए भी मार के। तोहरे दुनो जने के देख के हमार खूने खौलत बा। जा भाग जा हमरे घर से, दोबारा देखाई न पड़े। चला मलकिन, तुहे समझे वाला केहू बाय ना हिया। चलबू कि और बेइज्जती करउबू अबहीं? जा दूर हो जा हमारी नजर से, और हमरे घरे दोबारा देखाई न पड़े दुनो जने। हम ना जानत रहन बड़ी होई के तू हमारे तनी बदनामी करउबू, नहीं पैदा हुआ तो तोहर गटइया मिरुअर दे होई, मर गए हो तू सौरिया में। अरे ए बाबूजी, ना जात हुआ तो बतावा, धक्का मार के भगाई दुनो जने। लखत का है छोटकी, चल घिराए के बहरवा कइ दिया जाए। ए नहीं तो हम तो सोचत रहन हमरे नैहरे वाले इतना दिन में सब कुछ भुलाए गए होइहैं, हमका अपनाए लेइहैं जाबे तो, लेकिन इनके सबके मन में हमरे ताईं इतनी घृणा बा। जात है अब ना आउब कब्बो। बड़की दुलहिन, ए छोटकी दुलहिन, दौरी आवा बहिनी, बहुत जोर हमरे पेटवा में पिरात बा। अरे राम हो। अरे अम्मा, का भवा, काहे चिल्लाती है? रे दुलहिन, बहुत तेज हमरे पेटवा में पिरात बा। ले चल तू डॉक्टर खिया, हमें देखाऊ तू, नाहीं हमार जियरा परानवा निकरी जाए। ए दीदी, लागत बा अम्मा के तबीयत फुरे बहुत खराब बा। चला डॉक्टर का देखावा जाए। ए कहत है छोटकी, अस्पताल लेके जाइन का पड़ जाए। अरे डॉक्टर साहब, ई का कहत है? दुइनो किडनी फेल होइ गए हमरे बूढ़ा का। हाँ, इनकी दोनों किडनी फेल हो चुकी है। जल्दी से जल्दी इनका ऑपरेशन करवाओ, नहीं तो ये नहीं बचेंगी। तो डॉक्टर साहब, केतना पैसा लागे ऑपरेशन में? देखो, दोनों किडनी एकदम से बेकार हो चुकी है इनकी। अब दूसरे की किडनी पैसे से खरीद कर लगवाएंगे, तब ये बचेंगी। तो डॉक्टर साहब, केतना पैसा लागे दूसरे किडनी लगवावे? 10 लाख रुपए लगेंगे, 10 लाख। आप लोग जल्दी से 10 लाख की व्यवस्था करिए और हम इनका ऑपरेशन कर दें, नहीं तो ये ज्यादा दिन के मेहमान नहीं हैं। ठीक बा डॉक्टर साहब। वैसे ये बताओ, कौन है आप लोग इनकी? पतोह हुई डॉक्टर साहब, हम बड़की पतोह हुई, ये छोटकी पतोह हुई। अच्छा, बहू रानी है। हाँ डॉक्टर साहब। वैसे यदि आप लोगों के पास पैसा ना हो तो एक काम और हो सकता है। आप दोनों में से कोई भी अपनी किडनी देना चाहे तो अपनी सास को दे सकती हैं। गजब है डॉक्टर साहब, किडनी निकलवाई दी जौन हमरे सब मरी जाई। इससे नहीं मर जाएंगी आप, दो किडनी होती है, एक किडनी के भरोसे भी आप बहुत दिन तक जी सकती हैं। हम तौ ना दियब छोटकी किडनी फिडनी आपन। अब हमें कुछ होइ जाए तो हमरे लड़िकन का के संभारे? हमहू ना दियब जीजी। अबहीं हमार नई नई शादी भई बा, ना देश दुनिया देखे ना है, चली किडनी दे के बैठी है नहीं तो। क्या बोल रही हैं आप लोग? आप लोग किडनी नहीं देना चाह रही हो तो पैसे की व्यवस्था करिए। ठीक बा डॉक्टर साहब, सोच के बताउब। आप बोलो छोटी बहू, क्या बोल रही हो? हो जाएगी 10 लाख की व्यवस्था? अब ऐसे कैसे का कही डॉक्टर साहब, घरे जाब, सोचब विचारब तब वही लगे बताउब। अरे, आपकी सासू जी की जान को खतरा है, वो मरने के कगार पे हैं, आप लोग बोल रही सोच के बताऊंगी। अरे तो डॉक्टर साहब, घरा जाब, मनसेधुअन से समझब बूझब, तब ना कुछ करबे कि हुआँ हमरे सब कमाई थी। अच्छा चलिए ठीक है, जल्दी करिए। और ये यहीं पे भर्ती हैं, आप लोग जाओ पैसे का इंतजाम करके लेके आओ। का रे हे छोटकी, हम तो सोचत हई 10 लाख रुपया कहाँ से जुहावा जाए। 10 लाख रुपया बहुत बड़ी कीमत हुआ था। और का दीदी, मान लिया केहू से कर्जे उधार ले लिया जाए तो अपने सबका सारी जिंदगी कर्जे भरत भरत बीत जाए। और का बहिनी, अब बूढ़ा जीन के का करिहें, अब ज्यादा दिन ले मर जइहें भले होइ जाए। सही कहे दीदी, बूढ़ा के मरेन भले बाटे। चल बूढ़ा से बताई दिया जाए, साफ है साफ कह दिया जाए। हाँ नहीं तो। हाय, हाय, अरे राम हो, हे भगवान, हाय, हाय। बूढ़ा, हे बूढ़ा। का भाई दुलहिन? कब लई चलबू डॉक्टर किहाँ हमका? हमार ऑपरेशनवा कराई दिया, नहीं हम मरी जाबे। तब मरी जा बूढ़ा, का करबू जिंदा रही के? और का बूढ़ा, 10 लाख रुपया लागत बा तोहरे इलाज में। 10 लाख रुपया कहाँ पाउब हमरे सब? चली 10 लाख रुपया कर्जा उधार ले ली और जिंदगी हमरे सबका बीत जाए कर्जा भरे में। कौन फायदा बा? अब इतना दिन ले बहुत जी लिहू बूढ़ा, का करबू ज्यादा दिन ले जी के? अरे दुलहिन, दुनो जनी कहे का चाहती है? ए, कहे चाहत है बूढ़ा कि हमरे सबके लगे रुपया पैसा ना है ना, तोहार ऑपरेशन ना कराए पाउब। जै दिन जियती है तै दिन जिया। अरे दुलहिन, भाई हमार उमरिया केतनी भई बा, ऑपरेशनवा कराए दिया, हमें बचाए लिया। इतना दिन ले बहुत जी लिहू बूढ़ा, का करबू ज्यादा दिन ले जी के? हाँ, चली 10 लाख रुपया फालतू फूकी हमरे सब। ऐसे जिया बूढ़ा, जे दिन जी पावा, आ एक दिन तो सबका मरइन का बाटे, मर जाबू तो भले होइ जाए। अहि रे मोरी मैया, हम नाई जानत रहे हमार पतोहिया हमका ऐसे कहिहैं। ए भाई, हमार केतनी उमर बा, ये नहीं सोचत है न मरी जाई। आज काहे के मुँह लटकाए बैठी हो मलकिन? अब का होई गवा? का बताई जी, आज रतिया में हम बहुत खराब सपना देखत रहन। आज हमार मना लागत नाई ना, इहे मन कहत बा केतना जल्दी हम अपने माई के देख ली। फिर तू माई के नाव लिहू अपने? देखा गुस्सा ना जी, पता नाई काहे ऐसन लागत बा कि हमार माई बहुत कष्ट में बा। एक दाईं ले चला हमरे नैहर, हमरे माई देखाई लावा। एकदम ना, बिल्कुल ना हम जाब। एक दाईं लइके गयू, इतना बेइज्जती कराए के लइके आयू, अब फिर जाई हम अपन बेइज्जती करावे? का बताई, जब से सपनवा देखे ही तब से हमार जियरे ना लागत बाटे। ले चला देखाई लावा। का बताई, जाए त नाय मना कहत बा, लेकिन जब इतना चिरौरी करत हऊ तो चला फिर देखाई लाई। लेकिन हुआँ रुकब ना हम ज्यादा देर ले। ना रुकिया, चला खाली अपने माई देख लिया फिर चला आवा जाए। हाँ तो चला। अरे मोरी माई हो, अरे राम हो, आय, आय, अरे राम हो, अरे माई हो, आय दैया हो, अब जियरा ना बचे, आय राम हो। माई, हे माई, अरे हमार बिटिया आई गई। अरे माई, का होइगा तहिका? ए बिटिया, हमार दुनो किडनी खराब होई गए बा। डॉक्टर कहिन 10 लाख रुपया के जुगाड़ करा, ऑपरेशन कइ दी, इनका जियरा बची जाए। तोहार दुनो भौजाइन जवाब दइ दीन बिटिया, कहत हइन हमरे से पैसा नाई ना। पैसा नाई ना? मने इतना खेत बारी घर दुआर कुल लेहे हैं, उनके सबका फर्ज ना हुए मने महतारी के इलाज करावे? ए बिटिया, कहत हइन का करबू बूढ़ा दादा जी के, मर जाबू भले होई जाए। आहि रे मोरी मैया, 10 लाख रुपया के मारे हमार इलाजवा नाई करावत हइन बिटिया, अब हम मरी जाबे। अरे राम हो। सासू अम्मा, आप चिंता ना करें, हम 10 लाख रुपया के व्यवस्था कइके हम आपका ऑपरेशन करवाउब। अरे दामाद जी, का कहत हा? हम आपके बहुत अपमान करे है, बहुत तिरस्कार किहे है, एकरे बावजूद हमार जान बचावे चाहत है? देखा सासू अम्मा, हमरे सब कामे वैसन किहे है कि चार बात सुने के मिले घरे वालन से। त माई कहे वाला करम किहे रहन त कहत ही रही हूँ, ओमा तोहार कौनो गलती नाई ना। चल माई यही लागे अस्पताल, अब तुरंत तुमका भर्ती कराई, तुरंत तोहार ऑपरेशन कराउब। अरे हमार रनिया, अरे हमार बिटिया, हम नाई जानत रहन तू अंतिम समय में तू ही हमार साथ देबू। बहुत बेटवा पतोह भरोसा करत रहन, आज हमार बेटवा पतोह हमका लात मार दिहिन, केहू नाई पूछत बा। हमार सारी जगह जमींदारी लइ लिहिन, सारी प्रॉपर्टी कुल के नाव कइ दिहन, तब्बो नाई उन्हन हमका पूछत है। तोहरे दुनो जने के तो हम बहुत अपमानित किहे रहन बिटिया, एकरे बावजूद दामाद जी हमार इलाज करावे चाहत है। उहो 10 लाख रुपया अपने लग से खर्चा कइके। जुग जुग जिया हमार दामाद जी, भगवान तुहे ऐसे बनाए रहे, हमरे बिटिया के तोहार जोड़ी सलामत रहे। देखियो बहिनी, जेका हम मान सम्मान से, इज्जत से बारात लइके गए रहन और बियाह के लइके आए रहन, वनही पतोहिए हमका बहिनी लात मार दिहिन। अब जवन बिटिया अपने मन से बियाह किहे रही बहिनी, वसे कुल घरे नफरत करत रहन। आखिर में देखत हउ बहिनी, उहे हमार बिटिया वह हमरे कामे आई। नाई पतोहुन का चली होत बहिनी, तो हम दुइये तीन दिन में निपट जाइत। हम ई नाय कहत हई बहिनी कि ई सब बहुत अच्छी चीज हुए, लेकिन अगर लड़की लड़का काबिल है तो ये हम कौनो बुराई नाई ना। अगर बहिनी गलत इंसान मिला है तो चाहे अरेंज मैरिज हुए चाहे लव मैरिज हुए, सब खराब है हुअत है। अरेंजो मैरिज में केउ दरुहा मिल गा, केउ शराबिया मिल गा तो जिंदगी पछताए के हुअत है। और लव मैरिज में बहिनी जब पटि गए तो पटि गए, ना फिर जिंदगी रगिए रही हुअत रहत है। बाकी बहिनी हमार कहे के मतलब ई बा कि अगर लड़की लड़का काबिल है, एक दूसरे को इज्जत करत है, पसंद करत है, तो ये अपने सबके फर्ज हुए कि खुशी मना के इज्जत से प्रेम से उनका बियाह कराए दिए, ताकि अच्छे समाज का निर्माण हो सके। कि भैया बहिनी लोग, वीडियो नीक लाग हो तो वीडियो का लाइक और चैनल को सब्सक्राइब जरूर कर लिया जाए।